जिनकी हराम हो पराए कइ आसा। अरे जिनकी हराम हो पराए कइ आसा। पराए कइ आसा हो दूसरे कइ आसा, जिनकी हराम हो पराए कइ आसा। पराए कइ आसा हो दूसरे कइ आसा, जिनकी हराम हो पराए कइ आसा। अमवा लगायो हो बउरवा की आसा। अरे अमवा लगायो हो बउरवा की आसा। अरे बहै पुरवैया चुआ न लागे लासा, जिनकी हराम हो पराए कइ आसा। अरे बहै पुरवैया चुआ न लागे लासा, जिनकी हराम हो पराए कइ आसा। जिनकी हराम हो पराए कइ आसा। अरे मलकिन, कुछ खाना वाना बनाए हयो कि खाली वलर के गवनइये गावती हा? बर्तनवा माज के धरे रहे कि खनवा चली बनाई दी? अने अब हम चली बर्तन माज के तुहका दी, तब तू खाना बनउबू? आय और का, जब चूल्हा पे खाना बनवउबा, तब बर्तन मजइन के परे तुहका। कहा तो रहन गैस भराई दिया, काहे ना गैस भराई दिया त्या? तुम्हारा हम पहिले बताई दे रहन कि चूल्हा पे खाना बने तो हम बर्तन ना माजब, तुहिन का माजे के परे। कि तो गैस लइके आवा, कि तो बर्तन माज के दिया। गजब परे भइया, ई तो गजब जीव के जहमती भय। गैस सिलेंडर इतना महंग होइ गा बा कि सुन के दिमाग खराब होइ जात है। और चली हर महीना हम गैस भराई मोटव की ताई, कहाँ इतना पैसा आवे 1200-1300 रुपया। 900 रुपया में गैस भरी जात बा, इनका 1200-1300 रुपया लागत बा, का जानी कहाँ। 1300 रुपया फ्री में आ जात है मोटका, धरे हउ कमाई के, धरे हुआ भराए लिया। यहाँ भइया इमरजेंसी में 9 रुपया नाहीं मिलते कि बीड़िया तमाकू पी ली, खाई ली, इनका मोटका के 900 रुपया कम बा। तू कमात है? अरे मनसेधू हुआ कि मेहरारू ठहरा है, तोहार तो जवानी झंडी बाय। गोहूँ कटवाई लिहा, दवाई लिहा, यही घामे भूसा ढोए ढोए करिया कइ दिहा हमका। 15 दिन से कहत है कि फौरन लबली लाई दिया हमरी ताई, लगाए लगाए उज्जर होई जाई। ऐसे ही शादी बियाह परा बाटे, अब बराती आई जाए, सब बराती देखिहैं हमका त काव कहिहैं, ई कोई लाठी के करे घर के हुए, इहे तो कहिहैं। रिरियात रिरियात 15 दिन होइगा, न हमरी ताई फौरन लबली लइके आया, और न हमरे एक्को लिपिट्टी के बा लगावे के ताई कि लगाई ली, न लिपिट्टी के लइके आया, न बिंदी बा, न काजर बा, न लाली बा, कुछ त नाई न। तनी का तू कमात है, का जनी का करत है, एक्को हमरे समझाई में ना आवत। जब एक ठो मेहरारू खर्चा ना देख पावत है, तोहार जिंदगी झंडे बा जाना। अरे मोटका, इतना ना सुनावा, काम कई के आए है, बिहान पैसा मिल जाए, खरीद ली जौन खरीदे क होए। लेकिन रही बात सिलेंडर का, तो सिलेंडर तो अबही ना खरीद पाउब, हमरे लगे उतना पैसा नाई ना। ना खरीद पाउबा तो जा बर्तन जल्दी माजा, माज के आवा। ठीक बा, हम बर्तन भले माज देब, लेकिन अबही गैस ना भराए पाउब। हाँ तो जा माजा, जा, जा। लिया भइया लोग, गैस सिलेंडर ना भराए पावत है, तो हमार मेहरारू हमसे बर्तन मंजवावती बिया। तोहरे सबका का हाल चाल बा भइया, तनी बतावत जाए कमेंटवा मा। खाया हमरे महकाई कि ना, तनी बतावत जाए, तउने हमहू कुछ तसल्ली होई जाए। कमाए के तो भइया हम कमाते है, लेकिन काम करबे करी। यही में तीन तीन चार चार ठो मुकदमा चलता बा, वही में छह गेदहरा के फीस फाटा, कपड़ा लत्ता, नून मिर्चा, जनते है रोज केतनी खर्चा रहत है। ऊपर से ससुर नेवता भदरान बा, रोज के रोज तीन चार नेवता आवत है। तो भइया केतना कमाबे करब हम यह गाँव में रह के। चला ठीक बा भइया, जाई माज ली बर्तनवा, बिना माजे खाए के न मिले। उछिन्नी गाड़ू, कहत हई सिलेंडर भराए दिया, ओका ना भराई है, जा माज। कह दिया बही लागे, तोहरे बड़ी मोह लागी हुआ, तू ही जा माज दिया। आई हाँ बहिनी। ए, हे झिनकू के माई, बर्तनवा माज दिहन, अब जा कुछ बनावा, खाई, हमरे भूख ही लागी बा। का कहे? चली खाना बनाई, जैसे बर्तनवा माजा वैसे जा खानवा बनाई लिया। हम चूल्हा पे खाना बनावे ना जाब। काव कहियो मोटका? कहियो बर्तन माज दिया, तो बर्तन माज दिहन, अब नखड़ा देखावती है। कल्लन चल के खाना बनावा। सिलेंडर भरावा, जा सिलेंडर भरावा, चल से बनाओ खाना। ले आवा सिलेंडर भराई के, बादम। अरे झिनकू के माई, कुछ बात समझा करा यार। देखा, परसों कहे रही हू तो दुई पत्ता चाट लाई आए रहन तोहरी ताई। कम से कम इतना तो समझा करा। 2 महीना और रुक जा, छठे महीना गैस भराए दियब तोहरी ताई। इन्ने गाड़ू, जब कुल गर्मियाँ बीतिन जाए तो ठंडिया में गैसिया भराए का करबा? अरे नाही झिनकू के माई, पैसवा मिले दिया, हम गैसिया भराए दिया भाई। जा जल्दी चूल्हा बार के खाना बनावा, हमरे भूख बहुत जोर लागी बा। हमका ज्यादा फुसलावा ना, हम तोहरे बहकावा में आवे वाली है ना। हाँ, हम सब जान गए है तोहार कलाबाजी। जब तक गैस ना, तब तक खाना ना। काहे जाए के बनावा, हमन काहे होटल पर से खरीद के लइके आवा, अपनी उताए और हमारी उताए। मोटका, तू तो यस बतलाती है जैसे लाख 2 लाख महीनवा भर का हम कमात हई, ऑर्डर लगावती है। कमाई लिया, भगवान दुइ ठू गोड़ देहे हैं, दुइ ठू हाथ देहे हैं, बड़ी बड़ी भेड़हा अइसे आँखि देहे हैं, और हाथ भर के जीभ देहे हैं, लाला लाला हरदम कहे रहत है, एका बनाई दिया खाई ली, ओका बनाई दिया खाई दी। पैसा कमाए ताई तेज रहा, तब तो जानी। का केहू धन्ना सेठ बन के ना आवत, मेहनत करत तब बनत है। बन जा तू धन्ना सेठ। ई भिखमंगन वाली जिंदगी जियत जियत ना हमरा जीव कचाई गवा बाटे। कहूँ धनिया ना रहे, कहूँ मिर्चा ना रहे, कहूँ नून ना रहे, कहूँ इनके खिया जाई मांगे, कहूँ उनके खिया जाई मांगे। कहियो चाउर ना रहे, कहियो आटा ना रहे, कहियो दाल ना रहे, कहियो सब्जी ना रहे। तोहरे ना कमाई रहित का करे बियाह कइली है? मेहरारू राखे के तनी शौक बा, कमाए के शौक ही नाई ना। अरे महाराज, इतना भाषण ना सुनावा, जात हई हम बनाई ली अब खानवा। अब बताई भैया, जतना ही मेहरारू हमें बनाई के खवावत ना, उतना बोल बोल निखार ही लियत है। जाई हमही बनाई ली ना, आज खाई बिना मरी जाबे। हम 10 पराठा खाब, ओसे ज्यादा ना खाब, 10 पराठा हमरे ताई बनाई ली है। देखा त हा भैया, देखा त हा एक मटकी के, एतनी निर्दयी बा। मनसेधू बहरे से आवा कमाई के, तो बर्तन मांजी, सब चली खाना बनाई, ए मजे से बैठ के ऑर्डर लगावत बिया, कहत बिया हमरी ताई 10 पराठा बनाई लिहा। चला ठीक बा, बनाई लिया थई, सूखे पराठा त खाबू, सब्जी त खाबू ना, तोहार हिस्सा सब्जी त बनावे के ना आई ना। ठीक बा, ना बनावा हमरी ताई, लेकिन जौन तू अपनी ताई बनाए रहबा, वही में हम खाई लेबै। अरे भैया, ऐसे मटकी से त ब्रह्मो ना जीत पाई हैं, तो हम कौने खेते के मुरई गाजर होई? जाई भैया, बनाई ली खनवा, यही में हमार भलाई बाय। नाहीं भैया, रतिया में जौन जौन बेलना मारे मटकी की, कहूँ केहू देखाई ना पाउब, जौनी जौनी जगह मार दिया था। ए वाह बड़की जीजी वाह। अरे बहिनी, अचानक तोहरे सब जनी कहाँ से आके फाटी परी? ए जीजी, हमरे दोनों जनी कब्बे से तोहरे दरवाजवा कड़वा खड़ी होई के सुनती रहन तोहार बड़कऊ के झगड़वा। वैसे बड़की जीजी माने के परे, जवन दिमाग लगायो कि बड़कऊ के एकदम हवा टाइट होई गए। एक बात तो बा बड़की जीजी। कवन बात रे दखिनाही? ए, इहे बड़की जीजी कि जेतना बढ़िया मनसेधू तू पाए है गाँव भर में, ओतना नीक मनसेधू केहू खइये ना आया है। और का दखिनहा बहिनी, हमरे मनसेधू के केहू के मनसेधू ना आया है। इतना सुंदर, इतना स्मार्ट, इतना हैंडसम। अरे जीजी, उ कुल तो हइये है, बाकी जेतना सीधा साधा बड़कऊ है, ओतना तो हमरे जान गउँवा भर मा केहू ना होए। और का रे दखिनाही, इतना सीधा साधा है, तब तो बड़की जीजी फायदा उठाए लिया थी। हमरे सबका मनसेधू है, रामधे अगर कह दी जाके बर्तन मांज लिया, तो वही मार के वलारी दिए। अरे बहिनी, काहे मार के वलार दे है? का हमार बहुत नीक ना आया है, लेकिन अब गर्जी बात तब करत है, जानियो। इसे बड़की जीजी बहुत कमाल के दिमाग लगायु। हमहू सोचत हई, हमहू ट्राई मारी। काहे से 2 महीना होइगा, हमरे घरे गैस नाई भराई गई बा। हमहू रोज खाना पीना बनावत बनावत गई एकताय। सोचत हई, 2-4 महीना फुर्सत मिल जात तो बढ़िया रहा। अरे हम तो कहत हई दखिनाही, आजा तहू ट्राई मारी ले। एकदम सहजै बाय, बस मुंह फुलाए के बैठ जा, ना खाना खा ना पानी पियो। अरे आड़े आड़े, जब ना रहे तो जाए खाली से दन से खाई लिए, पी लिए पानी वानी, तो के फिर मुंह फुलाए के बैठ जाए। अब ओकरे बाद जिद कइ लिए कौनो चीज के ताई, और वही चीज के ताई जिद कइ लिए जवन जानत रहे कि ये दई न पाई है। बस यही जान ले, मजा ही मजा, मजा ही मजा। आपन खटिया पर आराम से वल्ली रहा, बैठी रहा, बैठे बैठे आर्डर लगावा जौन खाए के मन कहे, चाहे फुलौरी छनावा, चाहे पकौड़ी छनावा, चाहे चाय बनवावा, गर्ज कहे बने बने दिए बाई करी है। अरे बड़की जीजी, बहुत बढ़िया दिमाग बताई, आ जाए हम ट्राई करब। रामधे हमार जीव कचाए के बा खाना बनाए के खवावत खवावत। सोचत हई ज्यादा ना तो 1 महीने फुर्सत मिल जात, तबो हमार जेर हमार आन होइ जात। ए दखिनहा, बड़की जीजी के चक्कर में ना पड़ा, इनके कहे में लागा ना, नहीं कहूँ कूट ऊट उठबू तो होइ जाबू सही। एकरे ललकी कहे में तो लगबे ना किहे दखिनाही, ये बहुत डरपोकनी बाय। अगर एकरा कहे में लाग गई बहनी तो जिंदगी में ऐसे चूल्हा चौका करत ही रह जाबू, कौनो मजा ना पाबू जिंदगी का। हम तो कहत हई आज ही जाके ट्राई मारा, देखा शान से जिंदगी जिया 2-4 महीना। ठीक बा जीजी, आज ही हम ट्राई मारब, तू चिंता ना करा, आज का बस संझवा ट्राई मारब। जा दखिनहा जा, तू ट्राई मारा, हम तो जात ही अपने घरे, खाना पीना बनाई ली, हमरे चमेलिया के बप्पा आवत होइहैं काम पर से। जाए दे ओका ललकी, जाए दे, बहुत डरपोकनी बाटे। सही जा, आज ट्राई मार। आवल जून हुआ बा जीजी, जाई मुंह फुलाए के बैठी हमहू। हाँ जा बहिनी जा, देरी ना करा, शुभ काम में देरी ना करे चाही, जा। लखत यह बहिनी, टुकुर टुकुर ताका ना बिडुइया। आ तोहरे सबका आइडिया पसंद आए हुए तो आज रात में तोहरे सब जनी आजमाई लिहू। रात में, सबेरे, दोपहरे जब तोहरे सबका मौका मिले तब कहत हई। चली देखी बहिनी, तिनची सुनी दखिनाही घरा जाए के का हुआ तब आए। हाँ, आवे जून होई गए बा, अउते होइहैं। अब चली जैसे जैसे जीजी कहे रही वैसे वैसे कई डराई। आज एक्को काम नाय करे है, सबेरे से लइके संझा ले जेतना जूठ बर्तन रहा, एक बर्तन नाय मांजे है, सब वैसे धरे है। अब्बे आवे दिया, वनही उछिन्नी गाड़ू से मंजाऊ। पुराने कपड़ा बटोरे है, कुल धई दे है, अब यही छटिहैं। आवा बच्चू, आज खटाई खटाई यही मार डावत है ना, अब तोहे मजा चखाई थी। अरे, ई हमार मेहररुआ काहे के मुँह फुलाई के बैठी बा? अरे का भा कल्लू के माई, का भा? काहे रिसियान बैठी हयू? अरे मोरी माई हो, हम तो कही हइया काटा यहरिया से आए, इधर पिछुआरवा कहीं आवत बा। अरे बाप रे बाप, एतना बर्तन और एतना गंदा कपड़ा! का रे मलकिनिया, केतना दिन से ते बर्तन नाय मांजे है और कई रोज के कपड़ा हुआ ये कुल बटोर के धरे है धोवे की ताई। कबले ते एका मंजबी धोबी, कब कपड़ा छांटबी? हम अपनी ताई नाय निकाल के धरे हई। तब केकरी ताई धरे है? तोहरी ताई धरे हई, और केकरी ताई धरे हई? इतना ढेर ढेर मनई है, इतना खैया खैया मनई खाना बनावे के परत है, खांची खांची बर्तन मांजे के परत है। का हम मनई न होई? कपड़ा उतार उतार धई दिया बा, बहाय बहाय चल दिया बा सब जनी। रोज दू दू बाल्टी कपड़ा छांटी थी, का हम गदही वदही होई गए है कि धोबई न होई गए है? आज हम एक्को काम करे नाय है, सबेरे से कुल बटोर के धरे है, अब आई गए है, चल के कुल मांजा, बर्तन मांज के धरा, कपड़ा छांट के धरा, कुल करा। और हाँ, कुल कई हुआ तब चल के खाना बनावा। हमरे हिम्मत ही नाय ना, इतना मनई खाना हम इतना इतना दिन तक अकेले बनाओ। मैं लागत बा भैया आज ई गाँव में गए रही, आज एकर खोपड़ी कौनो खराब किहे बा। सही कहत है भैया, जब ई गाँव में जात है, तई है हमरे घरे झगड़ा हुअत है। तोहरे सब जने सोच लिया, सबेरे के निकरा होई, और वह दुई रोटी बने के दे दे रही, वह सब्जी रोटी दोपहरे खाई लिए रहन है, बाकी सबेरे खाली चाय ही पी के चला गए रहन हम। फाइल लइके दिन भर दौड़े के परत है यहाँ से बाहर भैया, कितनी मेहनत हमें पड़ जात हम ही जानी थी। ये तो जानती है हम खाली मजे से जाके वहाँ बैठा रही थी। हाँ मलकिन, जिद ना करा, मान थई टहलिया पर तोहरे ऊपर भले पड़ती बा ज्यादा, लेकिन का करी, बिना बहरवो कमाए तो ना छुट्टी बा। कह दिया कमाई ना जाई, घर बैठ के यह कपड़ा लत्ता छांटी, बर्तन नहीं मांजी। बड़काऊ बड़काऊ देखत हई, बहरवो कमाए आवत है, बर्तनवो मांजत है, बड़की जिज्जी धोतियो छाटत है, अपना का कहत ही ने, खाना बनावत है। आ तू ना कह सकते? अच्छा, त बड़की भौजी के सिखाए में तू लागी हयू। ए, हम केहू सिखाए उखाए में नाय लागी है जाना। हमार खुदे जीव अकताई गबा। हम बर्तन न मांजब त न मांजब, न खाना बनाब, न कपड़ा छांटब। तोहर गर्जी कहे जा कमाए के लइके अउबो करा, आ बनउबो करा, खाउबो करा। अच्छा, देखत हा भैया, घरहिन में करे के बा, बनावे खाए के बा, मांजे के बा, कपड़ा लत्ता छांटे के बा, यही इतने में दबाई जाती हैं। लागत बा इनका दिमाग सही करे के पड़ जाए। का कहत हा भैया तोहरे सब, आर्डर हुए तो फिर इनका सोझे कई दी। अब और तब और, अगर ये अपने मन से कहत होतिन तो कुछ मुरौवत कई दीत, लेकिन ये हमरे बड़की भौजी का हम लागी हैं, जौने मनई से हमार एकदम पटबई नाय करते। काहे से हम जानी थी ना, वो रोज केहू न केहू के घरे झगड़ा लगावती रहत ही। खड़े खड़े बाढ़ा ना, बर्तनवा मांजा जल्दी से, हमरे भूख लाग बा, कुछ बनावा। हाँ, तिनची रुआब में बोली बड़की जिज्जी खान तब सही होइहैं, ऐसे बड़की जिज्जी कहती नहीं। बोला तब बा दखिनही, जाई देखी तब आए बाबा का दुल्हवा, जाई देखी का हुआ तब आए। ए मोरी माई हो, दखिनही दुल्हवा बड़े जोरे जोरे चटकत बा। जाई देखी तब, कहूँ दखिनही फुरत ना फार्मूला आजमावे लागी, बड़की जिज्जी वाला। ओ मलकिन, इतना दूर से हम थक हार के आवत है कामे पर से, सोचे रहन चलत हई घरे, मलकिनिया बनाए होए, हाथ मुँह धोए के खाबे, भूख के मारे हमरे रहाई से नाई ना, और तू मुँह फुलाए बैठी है यू। काहे ना हाली हाली बर्तन वर्तन मांज लिए तू, कुछ बनाऊ तू, हम खाई थी। कुछ ना मांजब हम, एक तो गैस नाई ना तोहरे घरे, चूल्हा चली खाना बनाई, करिखा बर्तन मांजी दिन भर, हमार हाथ वाथ कुछ जर के एकदम कोयला हो जात बा। और कपड़ा कुल घरे नहाए नहाए बहाए दिया थे, चली हम धोबाई नुआई छांटी। कुछ ना हम करब, बर्तन मांजा, खाना बनावा, खा, मौक दिया खाई। माने तू ऐसा ना मानबू, कुछ प्रसाद ले लेबू तबे मानबू। ऐसे प्रसाद हमका मारबा त हमहू मारब। राम जादव, हमका मारबू? हम तुमसे आए है कि तू हमसे आए है? ना तू हमसे आए है, ना हम तुमसे आए है, सब अपने अपने करम किस्मत से आए बा। हाँ, तो तोहरे किस्मत में प्रसाद ही लिखा बा, फिर लई लिया तू। लिया हराम जादव, लिया, खा। बतावा ले, हमहिन कमाए के लउबो करी, हमहिन बनाए के खवाउबो करी। लिया, और खाबू? अरे मोरी मैया, अरे बापा हो, अरे कलुआ बापा ना मारा। हराम जादव, जवन जवन मांगत हूँ, तवन तवन लायक दी थी। यही घरई में छाहे छाहे बैठी रहत हूँ। जवन मन कहत बा बनावत यहाँ, खात यहाँ। जहाँ मन कहत बा तहाँ आवत जात यहाँ। जहाँ एक दाईं कह दिया तुरंत लइके जाई थी। चाट, चाउमीन, जलेबी, समोसा रोज चाही संझा के। हो देखा, इनका कुल ख्वाहिशो पूरी करी, ऊपर से चली बर्तनवा मांज के दी इनका। मंजबी बर्तन कि ना मंजबी? अरे कल्लू के पप्पा छोड़ दिया, खाना बनाओ, बर्तनवा मांजब, कपड़वा झांटब, कुल करब कल्लू के पप्पा। अरे मोरी मैया, अब ना मारा। अरे कल्लू के पप्पा, हम तो बड़की जिज्जी कहे में लाग गए रहन। हम ना जानत रहन कि हमार कुटैया होई जाए। यही के मारा कहत रहन दखिनहा। अब लिया। दिया है। का बा बहिनी, पड़ोसिन केहू खुआती नाय?